गेहूं में खाद मार दी तो लपाक से उठ जाए। बाकी आज हम बहुत खुश हैं, सुना गाँव वाले, आज हम बहुत खुश हैं। ए! का हो भैया? का बा बे, बड़ा खुश हा, भागत चला जाता, हाथ झुलावत, हाँ? यही जान लो भैया, हमार 10 साल के मेहनत आज सूल होइ गए। अरे साले, बतिया का है, ओका बताओ पहले। अब बतिया ये है भैया ना, जानता जौने कंपनी में हम फार्मवा भरे रहे ना, हाँ। वो कंपनी वाले हमका प्रेग्नेंट कर दिए हैं। घरे दुआरे जीव बियाई गे बा, मन कहत कतो चली जाई, रहबे न करी हम। ले पकड़ा। जीव बियाई गया हमार तोसी। एकदम नौकरानी बनाए के रखे बाटेन, कोनो काम धंधा ना करिए के, सारा हमइन करी। मन कहत ना चली जाई, लौट के अउबे ना करी नैहरे। का लखत बाटे, आ? का लखत है हम हना ले। इत्ते में पता नहीं का हो, 200-400 रुपया ज्यादा ना दे पाइए, ये देंगे, सारा सामान घरे के चुक गा बाटे। का का लाओ इतने में? अरे शांत रहा, मुँहना बंद कइ ले, हना ले सब लइ ले, समझू कि नहीं? हम जात ही गेहूं खेते पानी लगावे। जाते ना, तोहा कौन काम बा हियाँ, जाते ना। हाँ, पैसवा पाइन गे, हाँ, जाते ना। ससुर के नाती राजा के नात होइ गया है, गोड़े पे गोड़ धइ के बैठी है तू। कवन गलतिया के बाबू, जौन औते मान मार दे हमका? अरे तोहार सहुरवा ही है देख के। बाबू, हमरे सहुरे में कौन कमी है? अरे कमी हमार तो मतलब यह है, जब देखा तब कुर्सी लगाए बैठी रहा तू, और जो ना पानी पिए के दे वाला सामान पे पैर धरे रहा तू। तो का करी बाबू, कहाँ जाई, का करबे करी? कहाँ जाए के बात ना, ना, इतना पढ़ाई लिखाई दिमाग चले चलेगा कहाँ तो है? तो बाबू, पढ़ाई लिखाई हम बहुत जगह फार्मो भरे जौन आटे, जब कतो नौकरी ना लाग तो का करी? एक जगह फार्म भरे ही, कहेन जब परमानेंट होइ जाबे तो फोन करब। अरे तो ससुर के नाती घर में बैठे बैठे खाता है, दिहाड़ी कैले होता कतो जाए के। का भा? बाबू, अगर दिहाड़ी करे हम जाबे, हाँ। तो इतना बढ़िया इंजीनियरिंग करवाया तू, सब तोरे ऊपर थुकिहैं ना। बताओ, फलाने जौन आटे अपने बेटवा के इंजीनियरिंग कराए ना, दिहाड़ी करावत हैं। हमारे ऊपर थुकिहैं, ई कौन सा बोलिया रे तो? हैं? बाबू, हम तोरे इज्जत का कहत ही और हाँ, तो इज्जत की बात करा ना। हाँ। ऐसे बोला कि इज्जत के बाबू मट्टी बैठ गई तोहरे। हाँ, उहे जौन है समझत है, इज्जत माटी मिल जाए। हाँ, तो यह चीज ऐसे बोला करा। और यही जगह हाँ। दूसरे बाप के बेटा होता, तबे तक अफसर बना होत, और सरकारी ड्यूटी पाई के होता है। अच्छा, जब हमार बाप कौनो दिहाड़ी करे बा, तो हमहू करब, और का बताई? बस ऐसे जबान लड़ाए रहा बच्चा, एक दिन भोगबे तू। अब का बताई बाबू, जब किस्मत खराब या चाहे जौन बोल ले, नहीं अबे तक का हमहू पेपर दे कुल फेले होइ गए, अगर अबे तक सरकारी नौकरी लइ ले होई तो। हाँ, जौन सहूर है, से कुल फेल होइ जाबू। बाबू, जब बाप के बददुआ देत हा, तो गाँव वाले तो चाहबे करिहें, फलाने के बेटौना ऐसे सब दिन ही हियाँ हुआँ भटके, कतौ सिद्ध न होए। बेटवा, गाँव देश के देख ताक में काम करा, लिपिट रहे चाहे खेती से लेके बाड़ी तक, बाप के साथे जुटा रहे चाही, तो गाँव देश बखाने तोहका। का करी बाबू, हमरे कुछ समझन में ना आवत, का करी, कहाँ जाई, कहाँ रही, का करी? कहाँ रही, का करी, हम का करी फिर? साले हम तो तोहरे भरोसे यही है। बाबू, हमरे भरोसे बतावा, 4-6 लाख रुपया बर्बाद कर दिन तोहरे पीछे हम। बाबू, बोली ना बोला करा, बता देते, अगर ऐसन बोलत रहबे ना, हम घर दुआर छोड़ के चला जाब, फिर रहबे अकेले। कुल मिला के भागिन जा, तबे ठीक है। ठीक है, हम तो घर छोड़ के चला जाब, ना रहब तोहरे किहाँ। हमरे हियाँ रहे जरूरत ना तोहका। हाँ, ठीक है। हम तोसे उबिया चुका है। ठीक है, जा दिमाग ना खराब कर फालतू अब। हम हैं दिमाग को खराब करे ही अबे हम। तो का करी, औते मान ई ना पूछा बेटवा खाया कि ना खाया, का करता का ना, औते मान जौन आटे सुनाए दा चार बात। अरे ससुर नाती जौन हियाँ बैठी है, उहे जाए घर में खनो रहन निकाल खा ले हो तू, हम कर रहे आलू सींचे। अब ता बातें सुन के अघाई गया तो का करी अब? मतलब तैसे ना बोली तोका हम। ना रहा दा, तोहरे बोलिन बोल के हम अघाई ये रहा दा, हम ना खाब, जाता ही। हाँ, जा निकल जा घरे, हमरे रहे के बता देता है तू। साले के बुद्धि भ्रष्ट हो गया तो है। हे भगवान, कवन दिन देखावत हा तू हमका? बतावा, बाप हमार इतना मेहनत कइके मजदूरी कइके हमका पढ़ाइस लिखाइस, हमहू जौन आटे इतनी मेहनत करे पढ़े लिखे। के के फोन आवत है। हेलो। हाँ जी सर, मेरी बात प्रेम वर्मा से हो रही है? हाँ, हाँ भैया, प्रेम वर्मा से बात होती है। सर, आपकी जो जॉब थी वो परमानेंट हो गई है। का कहे? परमानेंट हो गई है। धन्यवाद भैया, धन्यवाद आपके बहुत बहुत। ई खुशखबरी हम पूरे गाँव में फैलाई देब अपने। गेहूं में खाद मार दी तो लपाक से उठ जाए। बाकी आज हम बहुत खुश हई, सुना गाँव वाले, आज हम बहुत खुश हई। का हो भैया? का बा बे, बड़ा खुश सा भागत चला जाता, हाथ झुलावत, हाँ? ये जान लो भैया, हमार 10 साल के मेहनत आज सूल होइ गए। हम इतना खुश है, इतना खुश है ना, खुशी के मारा हमार गोड़वा जो ना जमीन पे पड़ते ना है ना, मन कहता उड़त की चली। कहूँ लॉटरी वॉटरी तो नहीं लागा है? नहीं, लॉटरी ना लागा भैया, ओसे बड़ा जान ला, अब हमार जिंदगी सुधर गए, हमरे बाप के जिंदगी सुधर गए, अरे आवे वाली मेहरारू के जिंदगी सुधर गए। अरे साले, बतिया का है, ओका बताओ पहले। अब बतिया ये है भैया ना, जानता जौने कंपनी में हम फार्मवा भरे रहे ना, हाँ। वो कंपनी वाले हमका प्रेग्नेंट कर दिए हैं। हम जान ला वही फिक्स होइ गए। अरे भैया, अरे रुक बे, रुक। जान ला भाई, बहुत मेहनत करे, बहुत मेहनत करे भाई। हमरे बापो जान ला बहुत मेहनत करे, न खाए एस खाए जाने, न सोवे एस सोवे। ई साला का बताई के रख देता है। जानता भैया? पेटवा कम निकरत है ये कई, लेकिन ई साला कहत है कि हम प्रेग्नेंट होइए। का बा भैया, तू खुश ना है ना का हमरे तरक्की से? अरे तरक्की से खुशी ना है यार, बतिये उल्टा पुल्टा यार, पता नहीं कहाँ से यार कहि दिहा यार, नहीं तो ताजुब क बात होइए यार। नहीं भाई, देखा यार, पड़ोसी पड़ोसी हो जलन ना रखे भाई, जान ले, कबो तोहरे हारे गाड़े काम आओ भाई। का हो तू दुइ जने यार आपस में किचाइन के? किचाइन ना यार भैया। हाँ। ई साला चिल्लात जात रहा रोकवाए, तो ई जो ना कहता है हम प्रेग्नेंट होई गए। अबे साले, का कहे, प्रेग्नेंट? हाँ, कहता है सरवा कंपनिया से हमरे फोन आए रहने। हाँ, हाँ। कंपनिया वाले हमको प्रेग्नेंट कइ दे। अबे तू वैसे मूर्ख है, वैसे मूर्ख है। का बा? परमानेंट कइ दे वही कंपनिया वाले। हाँ यार, कबे साले तौ का गोहार लगावत है? परमानेंट और प्रेग्नेंट में तो का फर्क नाई बा। हाँ, उहे करे हाँ यार, परमानेंट। बस ससुर के नाती है, एकदम बाउछकई तू हूँ। और जानता है, पढ़े यहाँ कहीं इंजीनियर है। तब कवन इंजीनियर है, जब इनका उहे नहीं पता है, फर्जी है ई सब। अरे नहीं भैया, सुना, खुशी के मारा यार, जान ले, हमरे कुछ समझिन में ना यार। अब बताओ, जे केहू 10 साल मेहनत के रहे और जौना गाँव का घर के मनई सबके ताना सुनत रहे, ओकरे ऊपर का बीते। अब जान ला, खुशी के मारे यार, जमाना यार लड़खड़ाई गए भाई। हाँ, गौनक भौजाई है, सुने होती ना तो का कहती पता है? का? तो बहुत अजीबा गजीब होई गए भैया कि जौन आटा मन से दुआ प्रेग्नेंट होई जाए। अरे नहीं यार, हम सोचे एका ना यार, कहती हमरे बहिनी से बियाह कर लिया। चुप साले, ससुर के नाती दिमाग जिंदगी में खराब कहो तो हाथ बियाह हो न हो। अरे यार भैया, अब तो होए, अब हमार बाबू हमका आज सवेरे इतना बिगड़े रहेन, इतना बिगड़े रहेन, हमका लागत तो बद्दुआ ना आशीर्वाद दे रहेन, जौन आज हम सक्सेस होइ गए। नहीं, सही यार, सक्सेस तो होइ गया है, इसे जाओ ना बताए दे, हाँ, ये हम प्रेग्नेंट होइ गए, तो देखा आशीर्वाद तगड़ा देंगे। अरे यार भैया, मजा ना ला यार, अब चमड़क जीभी ना लड़का। कवन मजा? हम बताई, जानता है, इनका आवत जात कुछ ना है। हमका लगता है इलाहाबाद में इनके बाबू जब भेज रहेन पढ़े ना, हुआँ अय्याशी करत रहेन, ये हुआँ परमानेंट प्रेग्नेंट में समझ ना आवत इनका। अरे ए भैया, डिग्री रखे ही, जान ले, 78% से पास आई है। हाँ, क्यों चोराई के रखे होबे और का तू पास होबे? हाँ, होए लाग जलन, होए लाग जलन तोरे सबके। देखी ना, देखी जाती है, हम सरकारी नौकरी पाई गए ना, तू सब ऐसन जलबे, पहले अपने बाबू को बताई तो। इतनी मेहनत से ऊपर ही पथवाइस गदेलन से, कुकुर आया खोए देई, तो मूड खराब हो गया थे। फिर ना आज खोए। अरे, कस भैया? काका? का भा? का करता है यहाँ? ऊपर ही यार, उ कटकर फैला होता है यार, भाई पथवाओ। का हो? हाँ। गौनम का बा होता है? पता ना भैया, हमका ना पता कुछ। ता बेटा उन्हें प्रेग्नेंट हो गया है। अरे यार भैया, हम कहत यार सवेरे मारे पीटे बिगड़े है, हमका लगता तगड़े लाग गा, पगला गया हुआ यार, नाचत हो कौन उनका है? अरे यार, ही गौना तो पूरा चिल्लात कहीं जात रहा ने, पता नहीं क्या कह दिया? हाँ यार। यार जाई हेलाई का। ए बाबू, ए बाबू, आज हम बहुत खुश हैं। नाती आराम से आवा भाई, लग जाई हम। बाबू, ये जान ला, आज हम तहार नाम रोशन कर दे। कैसे बेटवा? हमारा खुशी के ठिकाना ना है ना बाबू। का भा बताओ? ये देखिए, जानता है? देखिए, ये चिल्लाता है। हम जौन आटे ना, जौने कंपनी में फार्म डलाए रहा है। हाँ, हाँ। ओ कंपनी में परमानेंट हो गया, नौकरी लग गया सरकारी हमार। परमानेंट? हाँ। वाह बेटवा, वाह। अब के परमानेंट, इतनी देर से प्रेग्नेंट, प्रेग्नेंट चिल्लात रही हैं। अरे, वो बाबू खुशी के मारे चमड़क जमान लड़खड़ाई के जौन आटे, तोका कहाँ पता चली? हाँ, तो पूरे गाँव चिल्लाए आया का पता ना चले। अब चलता घरे, जानता है, तोका रुपया हम दे, मिठाई बंटवा पूरे गाँव भरे में। सही कहा था बाबू, हम तो कहते हैं ना, हाँ। एक दिन जो ना गाँव भंडारा कइ दे, खुशी के मारे पूरे गाँव फ्री में खवाए हुई। पागल है सब, ना तुरंत कीन जाए अब। ए भैया, जानता है? हाँ। लड्डू ये हमारे घर 3 किलो पहुँचा। अरे मिले यार, तू टेंशन काहे लेता है? काका, हम सोचे मारे जाता है। चुप रहा यार, मारा थोड़ी क्यों हम? बाबू, आज सवेरे तू बिगड़े है। हमको मजा आ गया, हमरा हंसाए सूझत क्या है आज? कहो। और का, बहुत फिट है हम। अभी सवेरे जौन आटे तू हमको मरबो भया, बिगड़बो भया उल्टा सीधा। बेटवा घूमत, एहम ओहम घूमत टहरत रहा, का करी, खिसियाई लागत, गुस्सा लागत है। जानता भाई एकरा? हाँ। ऐसन तरह और आगे बढ़ा और प्रेग्नेंट हुआ, मतलब परमानेंट हुआ। हाँ यार, भाई सही बोला, जान ले अब यार, खुशी के मारे निकल गया यार, मुँह सवेरे। इतना रिरियाइन दे यार कि हमरे मुँह ना हुए निकलता है यार। अब यार का करी यार भैया, अब ये यार गाँव में निकरब यार, तनी कम मुँह लुकवाई निकरे के होई। सुना देखा, लड्डू और भंडारा के अलावा पार्टी चाहिए भाई हमका। बिल्कुल यार, हमरे बाबू बाटे, पार्टी देवी। Party, party. Party? हाँ। अच्छा ठीक, हम यहाँ खटिया पार्टी कर। नहीं, चलो बढ़िया प्रोग्राम हो, जे सबके बोला जाए ना, हमका बुलाए ला बस। नहीं भैया, चलो बुलाओ ठीक है। तू का पूरे गाँव वाले का। पूरे गाँव ही है भैया, जाता ठीक है, लेकिन, लेकिन हमारा ढेर गिराहक चाहिए, जो रहे। हाँ यार भैया, अगर सबका 1 किलो दे तो तोका 2 किलो दे। ठीक है, ठीक है। हाँ ठीक है भैया, चला। चला। बाबू हो। हाँ। आज हम बहुत खुश सही है, जान ले। बेटवा जान ले, खुश तो हमहू है। अमूला तोका सबेरो मार दिन, तकलीफ तो बेटवा हमहू बहुत भा, अमूला का करी अब? नहीं जानते बाबू, जेके रुपया लाग रहा तो ही कल्लात है। तो? अब तोहा लाग रही हमरे पीछे, तोहा कल्लात रही। हमार कल्लात रही। हाँ। मुला यह अब लाइन पाइन से रहा, सब काम बन गया है, मालिक सुन रहे हैं, जौन कुछ रहन है। और ठीक है बाबू, हमका लागत बाबू तू बिगड़ा जरूर, पर मने मन आशीर्वाद दे, तबे आज हमारा काम सिद्ध होई गया। हम जेकर बेटवा बिगड़ी जानता है, हाँ। ओकर काम संपन्न होत एकदम। देखा बाबू, पूरे गाँव ना वाले में ना बिगड़े लाग्या ना। पागल है का तू? पूरे गाँव वाले आगे हो गए। हाँ, बताओ तो पूरे गाँव ना का आगे करब हम? हाँ। चलो घरे आओ, चली। चलो बाबू।